तू नैहरे जाए के सपना देखबू, सपना। ई काहे? काहे कि जैसे सोना चांदी नहीं भाव बिकते, हाँ, हाँ। सोना चांदी से भी ज्यादा महंगा पेट्रोल डीजल होता है। सही में? अपने फायदे की बात कहे तो हल्ला तो मचौबे करब। हाँ, तो बतावा। अरे, डीजल पेट्रोल के रेट इतना बढ़ गया है ना कि का बताई, सोने से ज्यादा ससुर महंग होए वाला है। हाँ। का भा? अरे, वो डीजल पेट्रोलवा के रेटवा इतना हाई होत बा ना, एक हफ्ता के अंदर अंदर जान ला, आज 100 रुपया लीटर बा ना, कम से कम 250 रुपया लीटर होए वाला बाटे। कै रुपया लीटर? 250। 250? ऐसा है, तू दियलिया धइला, ऐसे अच्छा तो हम मुँह न भरे चलाउबे, कुल्ला छुट्टी पाऊ। हमार इंस्टाग्राम पे 5 लाख फॉलोअर्स होइ गए हैं। अब हमार व्यूज व्यूज अच्छा जाए लागा, वायरल तो होइन गए बाटे। रीलिया बनाए के और डाल दी, 2 दिन से एको पोस्ट नहीं डाले बाटे। डाल दे पोस्ट, हम कहे बनाए ले बैठी है रील एक आध ठे। अरे भौजी, बड़ा रील बनावत क्या, का बात? हाँ भैया, रील बनावत है, हमारे फॉलोअर्स उनका भी 5 लाख होइ गया है ना। अब बनाई थी, रोज डाली थी इंस्टा पे रीलिया पर। तू तो इंस्टाग्राम पे छाई गई है, जेकरे मोबाइल में देखत ही भौजी नजर आवत यहाँ हमका। सही में भैया? और का, हमरे मोबाइल में सुबेरवा जो चार ठी वीडियो तोहार आए रहनी। हाँ। तो चला ठीक है। बहुत जल्दी फेमस होती है। हाँ, तो वही बरन बैठी रहे, कहे बनाई ले एक आध ठी और रीलिया डाले बरे समूह के भाई। का ते भौजी? हाँ, बताउए। हमरे साथे बना लेती, एक आध ठी मऊ फेमस कइ देती। नाहीं भैया, भैया तोरे बड़ा रोकत ही हमका, हम इनके बनावे खातिर तोरे संगे बना ले, त हमका घरे में न रहाई दे। ओ भैया ससुर तो ऐसे आवा यहाँ है, बतावा ना तो अपने बनावत है ना भौजी के बनावे देता है। हाँ, अरे उनका कही थी एक आध ठोरे मावा चला आवा हमारे साथ है, तो कहिए नाही, ई सब काम नहीं करे का, हमका बहुत रोकत ही। अच्छा, सब बात छोड़ा, तू कहत ही एक ही बात तोसी बतावे आए रही। का भा बतउबे? जौन है, अब तू नैहरे जाए के सपना देखबू, सपना। ई काहे? काहे कि जैसे सोना चांदी नहीं भाव बिकते, हाँ, हाँ। सोना चांदी से भी ज्यादा महंगा पेट्रोल डीजल होता है। सही में? तो का सपना देखबू तू अपने नैहरे जाए का? अरे हम नैहर हमार हम चली जावे की। टेम्पुए वाले सारे जौन 15 रुपये लेत ही कौड़ियार भरे में, नहीं, वो तो सारे सही, 20 रुपये ले ही। तू सही कहत हा भैया, न लिया जाइए, सही कहत बाटे। हाँ, ठीक है भौजी, हम जात है, हाँ। ठीक है, हमहू चलते तोहरे भैया के हेरी देखी कहाँ जाई, चली जाई, नहीं तो हमका न लिया जाई। देखी तो कहाँ गा है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का बताई यार, इतनी गरीबी आई गई बा कि हमरे पास आज 1 रुपया नहीं ना, और 400 रुपया दिहाड़ी है। सारे को मिस्त्रियो नहीं आवत हैं कि हाँ कहि दें चली दिहाड़ी कह के घरे खर्चा चलाई ली। लेकिन भाई अब कुछ कहा नहीं जा सकता, ई कलयुग आई गए बाटे, मुसीबत तो हर मोड़ पर हियाँ मिलती रहत है। सिद्धार्थ के पापा। का भा तू हमका हियाँ हेरत कहाँ चली आई है? अरे हमका नैहरे चला लिया आई चला। तोर दिमाग उमाग तो नहीं पगलाइ गया बाटे? अबे पिछले महीना में लिया के तोका गए रहे नैहरे। हाँ तो चला फिर घुमाए आवा, नहीं तू न लियाई जाबे। न लियाई जाबे? हाँ, न लियाई जाबे। का बतिया भई रे? कुछ नहीं, बस ऐसे चला लियाई चला हमका। अरे तोर दिमाग का एकदम जब देखा था मेहरारू का दिमाग और भैंसी का पूछ दुइनो एक बराबर ही रहा था। जौने का भैंस देखात ये है। अरे भैंस देखान नहीं ना, कहावत बतावत है कि मेहरारू के दिमाग का भैंसी का पूछ एक लेवल ही रहा था, ठीक है कि नहीं? ना, वो तो हम कहे, हमका भैंस वैस कहत हो, बस फिर बताओ भाई तो का, हमका लिया चला, बस होइ गया। हम कहूँ न लिया जा, बताई देते, कुछ लेना एक न देना दुइ, खर्चा करा 500 रुपया, मिलवा रहा हुआँ से 2 रुपया, तो हम का हुआ तोहका लिया के चला जाई हुआँ। काहे, जौन उनके रहा तो देती नहीं तोहका? हाँ, जौन उनके रहा तौन दे दी, लेकिन अपनो तो देखा चाहिए ना कि हाँ, आवत हिन, मेहमान आवत हिन, तो कितना लड़कियन खातिर चुरैया, बिस्कुट, सब कुछ लेके आवत हिन, लेकिन उनके शर्म नहीं लागत कि हाँ, कम से कम 100-200 रुपया दमाद हन, दई तो देई। जब तू चुरैया बिस्कुट लेके जाबे, तो चुरैया बिस्कुट हस तोका बिदैयो देइहैं, जब तगड़ा चीज लेके जाबे, तो तोका ज्यादा बिदैयो मिले। अच्छा, अब तोका बताई देते, जितना जल्दी होइ सके, उतना जल्दी हियाँ से उठ के चलिन जा, तबे ठीक है, नहीं तो जान ला भी भाई माँ। नहीं, हमका लियाए चला ना, घुमाई द्या। कहूँ न लियाए हुआ जाब। का बात है, हमका बात बताओ, तब सुनबै। तू लिया चला, नहीं तो अब उ डीजल पेट्रोल कहा थी महंगा होए वाला बाटे, तू हमका फिर ना लिया जाबे ना। डीजल पेट्रोल महंगा होए वाला बा? हाँ, ई बरे तो कहा था चला घुमा ले आओ, नहीं तो ये कहबा कि अब न लिया जाबे। अब तो हम कहूँ न लिया जाबे। का मतलब बाटे, जहाँ मिले चाही बतावा, 2 रुपया देती हैं, बतावा डीजल पेट्रोल महंगा होइ जाए तो हमका हुआँ मिली का? तू जितना जल्दी हो सके उतना जल्दी हियाँ से उठ ले, निकल ले हमरे आँखी के सामने। हम लेकिन जाबे, चाहे जैसे भाग हियाँ से। चली यहाँ बतावे हमका। अरे यार, बतिया तो सही कहत है यार, बुढ़िया हमरे थोड़े थोड़ हमका पैसवा दिहे बा, लेकिन 4-5 हजार रुपया इकट्ठा कई डाए बाटे। लेकिन यार, हम सोचत ही ओती पहिले उहे जौन 4-5 हजार इकट्ठा करे ही ना, वही के चलते ही हम ड्रम हेर के ना पेट्रोल अपने घरे भर लेबै। जना भाई, जब महंगाई ना, तो हम सस्ते रेट में बेचब ना, तो हमहिन बड़वार आदमी बनब। जियो राजा। ए, रुक, रुक, आवत अइली है, चलता ही, रुक। का बताई, हमरे घरे का आदमी कौनो काम सुनते नहीं। बतावा, हमहिन निराई गोड़ी, ई करी, ऊ करी, बतावा। अब एहमा बोए के रहा, बोए देते न धनिया उनिया, बढ़िया से खाए पिए के होई जाते, लेकिन बस सारा काम हमरे भरोसे छोड़ देही, करा ही के तू। बहुत दिक्कत यह है ससुर, घरे में परेशानी, सब दिन में घूमत रही। अब बतावा, यह ईंटा ऊंटा में काई लगी है का, न छोड़ावे के, न ओढ़ावे के। ससुर कहाँ है? ले चला, गोड़िया देत ही। कहो काका। हाँ भैया। और का हाल यह है? बढ़िया है। चला बढ़िया, चाहे कहत रहे। हाँ, हाँ। जौन आपन वाला नीला वाला ड्रमवा बाटे ना? हाँ, हाँ। आहे ना? बाटे, रखे तो ही। अरे काका, ई उम्मीद से तोरे लगे अउबे भए, कहत रहे। हाँ, बतावा। ड्रमवा हमका दई देबा का? काहे बरे? अरे, बहुत जरूरी काम अटका बाटे काका, अब आज से बतावे लायक नहीं है, लेकिन बहुत जरूरी काम बाटे। कुछ फाने ओने यहाँ का? अब उहे समझ ला, अब का हो आपसे बताई, लेकिन हमका बहुत जरूरी बा, जान ला, दई देता तो बहुत एहसान हो जात। कहत ही? हाँ। आपन बियाह फिर से करता है का, ड्रमवा मांगता है? यार काका, बियाहवा का, एक ही बार बियाहवा हुआ था, हम आदमी पागल हो जात था। अब बार बार बियाह कर चाहता, हमार जानो चली जाए। हम भैया ड्रम उरम ना दे पाउबे, हम देखे है ड्रम वाले का हाल का रही है। अरे काका, ऐसा कौनो बात नहीं है यार, बस उहे ड्रमवा हमका दे देता, बहुत जरूरी। आज के दिन हमार काम फंसा हो जाए ना, तो समझ लो बहुत एहसान तोरे ऊपर रहा। अरे तो कमवा बतउबे तब तो ड्रमवा दे देई। अरे यार काका, हम ना जाने लायक तोहरे कमवा होई तब? तब फिर नहीं जाने लायक है, जा अपन अंतई मांग ले कहूँ। अरे यार, चला ठीक है, उ जौन आजकल सुनत हा। का भा? अरे उ डीजल पेट्रोलवा के रेटवा इतना हाई होत बा ना, एक हफ्ता के अंदर अंदर जान ला, आज 100 रुपया लीटर बा ना, कम से कम 250 रुपया लीटर होए वाला बाटे। कै रुपया लीटर? 250। 250? हाँ, ई बिना सोचत है तोहार उ 500 लीटर वाला ड्रमवा लग जी ना, हाँ, हाँ। एक ड्रम भर लेब ना, हाँ। आ रख लिए तो राजा दे, हमहिन बड़वार आदमी पूरे गाँव में हमहिन, हमहिन। हमका पकड़ घंटी समझे यहाँ, चूतिया समझे यहाँ, हम ड्रम तोहका दे दी, हम तेल लिया के नहीं बेच सकी। अरे यार, ई बिना काका हमके ओकर बतिया बताउते ही नहीं है, जेका बताई तू है अपन उल्लू सीधा तोहार काम आटे ड्रम हेरा, भले कि है भाई बताए दिया, चलत ही हमहू यहाँ नवाबगंज टंकी से उठाऊ एक ड्रम 500 लीटर खूब बेचब, तू ही न अकेल बड़का अमीर होब्या का, हमहू अमीर हो जानी थी। जा, चला ठीक है, जेका बताई दे, उहे आपन उल्लू सीधा हाँ, जा। जा। हमहू आपन यानी राय गोड़ चुका ही, जात ही अपने घरे। अरे सुनत बाटिउ? ए निशा, हियाँ आवा। अरे तू घरे में बैठी है, हियाँ तोहका पता है कुछ? बतावा, बहुत हल्ला मचाए है। हल्ला का मचाए, यही अपने फायदे की बात है, तो हल्ला तो मचौबे करब। हाँ, तो बतावा। अरे डीजल पेट्रोल के रेट इतना बढ़ गया है ना, हाँ। कि का बताई, सोने से ज्यादा ससुर महंग होए वाला है। सोना से ज्यादा? और का? तो? लियावा, जौन पैसवा रखे है ना, हाँ। एदा गाड़ी खड़ी है, टेंशन नहीं ना, पैसवा निकारा और ड्रम उरम द्या लइ जाई ना, हाँ। भराई के सब लियाई, ओका बेचा जाई, खूब बड़ा आदमी बन जावा जाई। लियाई? हाँ, ड्रम उरम सब लियावा। चला, एक गाड़ी तू लेके चला, एक हम लेके चला। हाँ, हाँ। दोनों जने लाद के लियावा। ले, लाद के लियाओ भाई। हाँ, हाँ, ले, जल्दी, जल्दी ड्रम लियावा। वो होल ढिलान यहाँ भाई, तुरंते बढ़ जाई तो हम उपारब जाए के हुआ। ना बढ़ी, हाँ। जल्दी, जल्दी लियावा। हाँ, जल्दी लियावा, सब सामान लियावा। फटाफट। ले, ले, इहू, हाँ, हाँ। इहू हम सब सब द्यात बताई आज हम। 50,000 के पूरा पेट्रोल लियाऊ, बेचक खूब राजू, मजा आई। सब। ई सब में भर ले। हाँ, हाँ, सब में। क्या बताई, तोहार काम कटोरिया, खुरपा, उ देत यहाँ खोरिया ओरिया। धरा, अच्छा, धरा, धरा, सब भराई लिया, उ सारे कहाँ है? हाँ, ले। हाँ। इहू में भराई लिहा तेलवा, दियलिया में। एमा भरा लेबे? हाँ। हाँ, एकदम पकड़ घंटी ने, एमा तेलवा हम का ऐसे हनुमान जी की तरह ऐसे लेके उबई का? हनुमान जी की तरह नहीं, जब सोना से ज्यादा जौन है, था डीजल महंगा होइ गया मोबियल, हाँ। तो जौन है, एक 5 करोड़ में बेच ली। तो एका लेके जाई? हाँ, एमा आई। अरे, ई छलक जाई रस्तवा में। ना छलकी, लेके चला आया। ऐसा है, तू दियलिया धइला, ऐसे अच्छा तो हम मुँह न भरे चलाउब, एक कुल्ला छुट्टी पाउब। मुँह न भरे चलाउब, कहूँ तू जौन हंसबे बोलबे ना। अरे, हम चुप होई के चलाउब, हियाँ निकार देबे, ओका धइली हो अलग से बोतले में। बोतली में? और का? चला, ठीक जा है। तू, जा। जाते हम अपन दियाली धर। हाँ, हाँ, जा, जा। हम एका सब आपन लइके हम बर्तन, बर्तन सब यह तुरंत या भाई लइ जात ही कि भराई के आऊ की। बतावा ला, बताए रहे इनका लोग का। कि ले चला आलू बैठाई दे, हाँ, खाए ले चटनी उटनी पीस के, ते लोग पता न का करत ही, यहीं की छाँट ले, मनई लगाए रहे, मनइयो नहीं ले गए, अब यहीं चूसई दूनी देवे। कहो ए प्रमोद भाई, कहत ही यार। बतउबे का भा? अरे यार भाई, तोहसे लगे बहुत उम्मीद से आए है, जान ल्या। बतावा यार, कौन उम्मीद से आया? काम यार फंसा रहन, करवाए देबे? करवाए देब भाई, तोहरे बरे तो हमार जान हाजिर है, आज ही रात की हम दौड़ब तोहरे बरे यार, तू का समझत है हमका तू? कहीं तो हमार दोस्त वही है, तो कहीं बिना बहुत मानी थी, कहत रहे। हाँ, का? जौन मुन्नू काका है ना? हाँ, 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 हाँ। यार, उनसे गए हम ड्रम मांगे हैं, जानत हो पेट्रोलवा कितना महंगा होए वाला बाटे ना? हाँ यार, पेट्रोल तो बहुत महंगा होता है। उनसे गए हम ड्रम मांगे हैं, हाँ। तो हमका ड्रम दिहे नहीं, और अपन दिमाग लगाए के ना होशियारी से उन 500 लीटर ड्रम लइ जाए के सोचत हैं अपना भराए ले, अब बाद में हमहिन तुहें के जानता है रेट हाई में देवासा है, ठीक है? तो वह सोचत ही वो गाड़ी लेके निकरत हैं। हाँ। आवा हमहू तुहू रास्ता में प्लान बनाए के उनका पूरा गाड़ी सुधा, पेट्रोल सुधा, पैसा सुधा, ड्रम सुधा, सब आवा चुराई लीन जाए उनका ही। हाँ यार, गड़िया के डिग्गी उग्गी में रखे रहते पैसा, सब चला उठ चली? चुराई ली। हाँ। हाँ, चल, चला, चला। चला, चला, फिर नेक काम में देरी नहीं। हाँ, चला, जल्दी। सुन, आधा आधा दोनों जने बेचा जाए, अब पैसो आधा आधा बांटा जाए, बड़वार हो जाओ। बड़वार हो जाओ, चला। अरे, ई के आटे यार, के के लड़का आटे बेचारा यार, रोड पे परा है यार, बड़ा लंबा चौड़ा लड़का है। देखे सुने में तो बड़ा संस्कार घर के परिवार के लड़का देखात है। बच्चा, हमका लागत है कि रे मिर्गी उर्गी आए, देखी तो। दे ससुरिया दारू पी के सारा रस्ता में परा बाटे। क्या बताई हम, मारा नाश कइ डाया, जौन है का कहती, मरे के रहा का, अब ही रोडवे में मरे के रहा का, जौन है आई। परा हा, गाड़ी गर्दने खबर नहीं न, जौन है दारू पी के हियाँ रस्ता में परा हा। अरे बाप रे हमार, अरे बाप रे हमार गड़िया, यह सार भाग गए रे बाप रे, हमार गड़िया सारे उठाए ले गए, मैदान सब सारे मिला रहे हैं, सब दोनों एक ही है। अब घरे जाब तो का बतउबे, जौन है बहुत डांट खावे रे बाप रे। गड़िया चली गई, ड्रमो चला गवा। अच्छा बाबा, दियलिया बच गए, नहीं तो दियलिया चली जात। भले दियाली जौन है बाहर बच गए, चलते ही घरे भैया जौन है रो। तो हेलो भैया, अरे बहुत बहुत नमस्कार। गुरु अवधी कॉमेडी चैनल में आप सबका बहुत बहुत स्वागत है। भैया, अरे अगर हमार लोग का वीडियो आप लोग का पसंद आए होए तो आप लोग हमरे चैनलवा का सब्सक्राइब जरूर कर ले और लाइक कर दे भैया। दो चार जने के यार शेयर कर दिया करा, आप लोग तनिको सपोर्ट नहीं करता है। तो आशा करते ही भैया रे, अब जानता है पेट्रोल उट्रोल इतना महंगा होता है भैया, ईरान से झगड़ा उगड़ा शुरू हो गया, यही वजह से पेट्रोल महंगा होता है। तो यही बेसिस पर हम लोग वीडियो बनाए बाटे। अगर हमार लोग का वीडियो आप लोग का पसंद आए तो एक लाइक बटन आप लोग जरूर दबाई दें। धन्यवाद भैया। धन्यवाद भैया।